मचावा, भले अलगवा कई देना। ए सासु झगड़ा जनी मचावा, भले अलगवा कई देना। जीजी, ए हमार बड़की जीजी। अरे ललकी दखिनहिया, तनन आओ बैठ बहिनी, एक से भले दुई, दुई से भले तीन। अकेले बैठी रहन है, बहुत नीक किहू चली आयु। ए हमार जीजी, हमरे बैठे नाई आन है, दुलहिन देखे जाइत है जीजी, तो उहे कहन कि बलाई बड़की जीजी का चली चले, नाई कहे हम नाई बलाई, अपना दुनो जनी चली गई। अरे मोरी मैया, हम तो भुलाई गएन। अहे ललकी दखिनाही, तका का दुलहिन देखे जाबो? आ एक दुई अठौआ पठौआ मा अइहैं जइहैं, दुलहिन बनी रहिहैं। ओकरे बाद मा गोबर पाथे निकरिहैं, हरदम पानी डावे निकरिहैं, घास काटे निकरिहैं, तब देख लिहो बलि भर पगलऊ लोग जात ही दुलहिन देखे। अरे मटकना, एतना कंजूसी किहे ठीक नाय ना। जाओ, जाके दुलहिन देखि आओ, नाई तो कनक अम्मा कहिहैं कि इनके पतहन का हम गए रहन देखे, हमरे पतहन का नाई आई देखे। 10 रुपया का ना महाओ मटकना, चली जाओ। उहै ता बतिया अम्मा, वही नाते हम जीजी का बुलावे आन ना। अब जीजी नाई जाए तैयार ही त का करी? ना हुआ अम्मा, तू ही चली चला, बड़की जीजी ना जइहैं। अरे हम त चलबा करब, बाकी कहन ना तहरा तीनों जनी चली जाते, ई ना रहा कि वे नाई आई, वे नाई आई। जा मटकी, जा दुलहिन देखि के आओ। जा बहिनी, कौनो खान 10 रुपया धरे रहन है, अब आवत ठेलिया लइके टिकिया वाला, टिकिया खाबे रहन, चाट बनवाए ली त मस्त खाइत, बाकी त बुढ़िया के नाते हमार 10 रुपया न बची। अरे त अम्मा हो का वैसे चली जाई, कुछ त मुँह देखवा देही का पड़ी, त दे दो दाम कौड़ी। अबहीं बनवरिया कहत रहा कि हम मटका के पैसा देहे जाइत ही, त का किहो पैसा? जौन रखे हो, जौन लेके जाओ कल्ले मा। चलो हो जीजी, बड़ी अबियर होती बा, चलो। अहि रे मोरी मैया, का भवा हो हमार बड़की जीजी, का देखी चौंकी गई जीजी? अरे वह दिया खा बहिनी, वह दिया खा, दुलहिनिया कैसे लंगड़ात भटकत चलत बा। ई कौना के अम्मा लंगड़ धुंगड़ पतोह लाई है? कहाँ हो हमार बड़की जीजी? आ नाही जीजी, दुलहिन त दुलहिन ऐसन थोड़ी ना, उ का जानी का सूट सलवार पहिने कौनो नौतहरी नहीं है, दुलहिन थोड़ी नहीं है। तुहू जीजी ऐसा धोखा खाए जाती हो। नाही रे दखिनाही, नाही। ओकरे हथवा में भर भर बाह मेहंदी लाग बा, भर भर बाह चूड़िया पहिने बाटी, अउ गोड़े में महावर लाग बा, अउ गढ़ू कनी का बोले पजेब पहिने बाटी। दुलहिने खानी लागत ही, हमार आँख से धोखा नाही खा सकत ही, जानियो। आज हम नाही आन है, हमरो उमर होई गए। हाँ, हाँ, और का दखिनाही, बड़की जीजी उड़ती चिड़िया का पर गिन लेती ही ता दुलहिन अब टिहनी और नतारिन में फर्क न जान पइहैं। होइहैं शायद दुलहिने होइहैं, बाकी तो यह जीजी, सूट वूट पहिने ही कहा थी तो दुलहिन ना होइहैं जीजी, जरूर तू धोखा खाई लिहू। का बहिनी, हमारे निगाह तना कमजोर होइ गए आज इनसे कि हम का बताई। ये हमारे बड़की जीजी दुलहिन देखे आयु, इनके घरे केहू है ही नहीं ना। कनक अम्मा, अरे ओ कनक अम्मा। का हो दुलहिन? दुलहिन देखे आयु है, बैठा, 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 ही बेड़ा पे बैठा। अरे बूढ़ा, जब से पतोह लायो है, तब से तू ही जानी परा दुलहिन बनी है। रोज मियर मियर का सेट बदलती हो। आज देखा कौन रंग साड़ी पहिने बाटिन। अरे बहिनी, परछनी आ रहा हमरे समधियनवा से नहीं। बैठा, बैठा, हम दुलहिन का लाइत ही। अहि रे मोरी मैया, अरे हे ललकी दखिनाही, केतना गुल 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 बेटा बाटे। हाँ जीजी, गुलगुल तो है, बाकी का करबू, अपने के नसीब में नाई है इतना गुलगुल बेड पर सोवे का जीजी है। अरे पगला, अपने हाथे अपन नसीब बदलाओ। सुती जा, सुती जा, देख कितना गुलगुल बा, बड़ा मजा आई। सुती जा कुल्हिन। बड़ा गुलगुल बिस्तरा। अरे ललकी दखिनाही, हम्मा तो बहुत मजा आवती बा, बहुत मजा। हे बड़की जीजी, मजा तो हमहू को बहुत आवत है, बहुत नीक लागत है सुते मा। हे मना का तो सुती जाई। ए हमार जीजी, हम्मा तो मजा बहुत आवत बा, बाकी डरियो बहुत लागत बा कि बा बुढ़िया आई गए ना, पतोहिया आई जाई, तब बिना पूछे बिना कहे सुती गवा गहा, चार बात पकड़ाई दी है बेफालतू के। चार बात पकड़ाई दी है तो कौन ही हमरे चबदा रही, सुन ली अब, नहीं ना सुनब। थोड़ा मजा ले ली, सुती के बड़ा गलगल, बड़ा गलगल। अरे नइकी दुलहिनिया के ला ना देख लिया। आई कवन मेर सभे जनी सूती रही है? टियानी मेर आइचा गइचा, सजा सजा नाई सूती पायो। अरे अम्मा, हमरे कबले के बैठी रहबै, दुलहिनिया लउती देखउती चलित अपने घरे। ई का लान दुलहिनिया, तहरे सबके सामनवा त खड़ी बा हमार दुलहिनिया। अरे मोरी मैया, ये दुलहिन हुए? इन्हें तो हम तब हनवाई देखे ना, ना दादा, भचक भचक कूदी कूदी चलत रही, लंगड़ वंगड़ बाटी तहार दुलहिन अम्मा हो। अरे मोरी मैया, ये ललका जीजी, ये कवन जुग जमाना है दादा? पहनउआ देखाओ जीजी। अता पहनउआ देखत ही रे दखिनाही, जुल्फिया देख, कवन कटिंग कटाई ही, बरवान का का होइगा दादा, लंबा बार है ये नाई। अरे दुलहिन, जवन तू कहत ही भचक के चलत रही ना, त ये घुघुट काढ़े रही तीन हाथ के, अब आवती रही, दुअरिया बाज के गिर परी, गोड़वा बिचकुल गए। इनका पहनउआ देखी के ना चौंको, ये गए रही सूट उट पहिन का परीक्षा दिए, त उहे पहिने रह गई। आ कहत ही कि घुघुट काढ़े हमरे चोट लाग जात है, त हम दुलहिन बन के ना रह पइबे। अरे अम्मा, कौनो ना है ना, आजकल का जमाना में वैसा है, मॉडर्न लड़के, मॉडर्न जमाना। अच्छा या दुलहिन, ई बता, तहरे नाच गाना आवेला, खाना पानी बनावे आवेला, सब कुछ गुण सहूर बाटे तहरे? हाँ, हाँ, हमरे सब कुछ आवत है, नाच गाना आवत है, स्कूल कॉलेज में नाटक करत है, नाटक आवत है, ड्रामा आवत है, का देखाई तहरे लोग का, का सुनाई? अरे बहिनी, ड्रामा ड्रामा ना देखावा, तीन चार ठो मस्त बढ़िया गाना सुनाई दिया। ठीक बाटे। अरे राजा, राजा, आजा, करेजा में समा जा, उठा ले हमें कोरा, चखाई हम मजा। ओ राजा, राजा, आजा, करेजा में समा जा, उठा ले हमें कोरा। अरे बस, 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 दुलहिन, बस करा, बस इहे कुल तहरे आवत है, और कोनो चीज नाहीं आवत है, नीक बात नाहीं आवत है, नीक रामायण, कथा, भजन, एका कुल सुनाओ हमरन का। हमरन ऐसन वैसन नाहीं, नीक बात सुने वाली ही। का जानी कहाँ से तू आ गई हो, कहीं कहाँ से ले आई है तुहैं। लिया दुलहिन लिया, एम्हा से 10 रुपया काट लिया अपन मुँह देखउआ, आ 40 रुपया हमें वापस कइ दिया। लिया दुलहिन, हमरा से पैसा लइ लिया, आ 10 रुपया हमारा, 10 रुपया ललका जीजी के काट के, आ 30 रुपया हमें वापस कइ दिया। बस, बस यतना है औकात तहरे तीनों जनी के? आयु है आराम से, 50,000 वाले हमरे बेड पर, सोफा पर, गद्दा पर ओलर के सूतत ही, धूर माटी लगाए हो झउआ भर के, आ हमें जौने नाई पायो है तौने कहियो है कोले। हमरे तमीज ना है कहत ही, आ तीनों जन के बड़ा तमीज है। हमार बेड, हमरे बेड पर सूतत ही, धूर माटी झउआ भर लगाए लियो है, अनपढ़ गंवार कहूँ के। अरे ललकी दखिनाही, इहे मारा तना ना और हाँ बेइज्जती करावे, हाँ? हमारे तो बड़ी बेइज्जती करती बाटी। बड़की आऊ है दुलहिन देख है, 50 रुपया दियत ही, 10 रुपया काटो, 40 फेरो, ई कवन मुँह देखउआ ले जाओ, 10 रुपया तो धई लियो। अरे दुलहिन, केहू हरे दुआरे आवे त कहे मेर के नहीं धोवा जात है। एन्हे लोग का त हम कायदे का धोइब, कायदे का। उतरी परा हमरे